राकेश भैया। अरे भैया। ई आई। माँ मेहररुआ गए रही गौना माँगे, आए खाए गिरी मरी गई। रे बाप रे, चूतिया बनाई के बोकरी लइ जा लीन। हाँ? का हो? तोहका कह रहे जा कुछ लेके आओ खाए खातिर, तो एका कहाँ उठा ले बोकरी? तू जनतू नाई, बहुत काम का चीज लाए। काजर बेचे ओका 1000 का। के लेहेस? अरे ही डाकू जात रहन कतौ लूटे। हाँ। हम कहे दई दे, चूतिया बनाए के दई दे। अब वो हमका ताड़त होइहैं। फिर ये एक काम करा, तू जा गाँव माँगि आवा, हम अकेले ही, अगर अइहैं तो हम डील कर लेबै। हाँ? देखो रच के खाए ओए पाई जाओ, कुछ लेता आओ। पैसा वैसा ना ला उनसे? पैसा ना, अब पैसा मिले, इहे बोकरी दे, घबरा जिन। चला ठीक है, हम जात ही। तू जा। एका बांध देंगे। हाँ, कुछ माँग के लेके आवा। ठीक। जवन पाऊ अकेले जिन खाऊ। हाँ, लेके आओ। हाँ। आवा भज्जा हरे। तोका त काजर हम 5 वाला 500 बेचे हैं, अबकी बैठी रहा। तुहिन त हमार सोने के मुर्गी हो, बकरी न हो। अब बताई थे। राम राम, कवन जुगाड़ लगाई कि ओधन से बची, नाहीं सारे जान से मार डरिहैं। ए, अरे मोरे बाप रे, भागा जिन। क्यों रे? आवा। अब सेठवा के पहिले हेरा। खाए बिना तबाही पे। अरे, ये बैठा बा सेठवा। भैया। ओके बरा ना भाग ले। के या बोलत है पिछुआरवा? भैया। सेठ, सेठ, अरे भैया, सेठ। खड़ा हो गया भैया, सेठ। कौन काजर देहा? कैसे लगावत अरे, कहा था खजाना? हाँ। पूरा खजनवा ही हम देख लेत रहे। ओका लगाए के बाद तू सब पानी में त नाई कूदे है? अरे, पहिले सुना सेठ। हाँ, बतावा। जाने? हाँ। उ जवन काजर हमका तू दई देहा ना, हाँ। हमार बचत, बचत, रहत, रहत आँख हमार फूटे से बच गई। अच्छा, ओका लगा के तू सब पानी से त ना धोया है? पानी नाही, बुढ़ापा है ना भाई, लाग लूग जाए, दिमाग बुढ़वा के ही होत है। हाँ? रह जा। जाने कहाँ बनवाए रहा कजरवा? ओका एक तो का भैया पूरी बतिया बताओ, भुलाई गए हैं। हाँ। ओका लगाए के बाद 15-20 मिनट जौन होता, परपराए खूब बल भे। हाँ, परपरात ओकरे रहा। बाद पानी से जिन धोवा। हाँ। पानी से जिन धोवा, तू आँख मूने रहबे त पूरा एकदम सीन सब देखा चला जाए। क्यों रे? तू सब तो यार, से पहले बतावल चाही ने। डर के मारे। तो धोई लेत गया है। हाँ। बताया ना, छी, छी। अच्छा, रुका, रच के सरदार कातन मार दे। नहीं। ना, रच के हमार बोकरी लगाए आई, तब तो उसी सबसे बतलाई भैया। बोकरिया कैसे लगाओ, तनी हम लोग देखावा रच। कैसे देख, बता, लगाई ले। कहाँ बा? बोकरिया हमार बहुत काम का है भैया हो। बैठा। अरे सरदार, देखत रही ना, भाग गए हो। ध्यान, ध्यान है, भागत चक्कर में बाई। ई बोकरिया जान ले भैया एकदम। हाँ। अरे। अरे बाप, निकल गया। भैया, एकर रच के छुआ ना ती, पैसे, पैसा पूरा हगा था। अरे सेठ, बैठे, बैठे, बैठे। नहीं भैया, अरे पहले बैठे, मार दे, पहले बैठे। नहीं, नहीं, बैठे। बोकरी हमरे, एक ही बोकरी बा भैया। पहले रुका, देखी कितना आज दिन बा। आज 2 दिन से कुछ खाए पैसा नहीं। हगई वाली बोकरिया, कितना लेबे एका? बेचब ना भैया, हाँ? एक ठे हमरे आए, रच के ही घर बनवावे क्या है? आज देखा तोरे सबके डर के मारे इतना ही देहे पहले सुनो, तू है गरीब मनई, हाँ। हम सब है डाकू, हाँ। हम सब यहाँ दुआरे, वहाँ दुआरे जात रही थे, हाँ। आए? हाँ। एक काम करा, तू एका बेच दे, हाँ। बेचे के बाद आपन घर दुआर बनवाई ले, जवन कहबे हम एका दई देब बकरी के। हाँ यार। आए? का सोचा था? सोचा जिन। एक काम करा। हाँ। या बकरी के भैया 10,000 लेब। 10 ना, हम तोका 12 दीन। पक्का? हाँ। सही? लेकिन पैसवा हगे कैसे बतावा ई? एका लइया भैया। हाँ। ऐसे बांध के खियावत रहे। हाँ। जब हगत ऐसे रोप ले। हाँ। मार छर, छर, छर। पैसे के पैसा हगत। अब हमहू चोरी चंडाली छोड़। सरदार, तू तो चूतिया तो नाय बनवत बाई। एकरे बात के विश्वासो ना आया। सही, सही कहा था सेठ। भैया, बस एक जान ले। हाँ। इतनी रुपया करे पेटे में भरी बे, इतनी रुपया करे पेटे में भरी। अच्छा। हमरे आजा बाबा अमीर होई के मर गए नहीं थो, हम ही साला गरीब बने हैं। हाँ। जानिन न पावत रहे। अच्छा। कि जाए बागी में हग के चली आवे। ओ तेरी की। यहाँ नाते सब बहुत परेशान भाई भैया। अब हमका तू दे दे। पैसे तू सब पिछली बार चूतिया बनाए दे है। विश्वास ना आया। नहीं, पैसा पहले सरदार, दे पैसवन का। अरे दिले, एक काम करा, करकराई करकराई नोट है। हाँ। देख लिया। हाँ, अरे, आपन बस भैया, गिन ले। बस भैया, ठीक है? अरे भैया, जा तू। अब तू सब जा। खोल, खोल, जल्दी खोल। एकरे पेट में बहुत पैसा बा। पैसा बा ना? बहुत पैसा बा। हाँ, तो चलता है फिर। हाँ, चल, हाँ, जा, मिले जा। फिर। अरे भैया, ठीक, जा। ठीक। खोल, जा। खोल, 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 खोल। अरे जल्दी खोल, नहीं पलट जाई भाई, और पैसा मांगे लागे। हाँ। कहते जौन दे, वो छोड़ ले। नाही यार, गरीब दुखिया के, ये तो अपन वसूल है। झुल्लुर सरदार के वसूल है, गरीब को नहीं सताता है। आओ, चलो सरदार। हाँ, जल्दी। एक काम करा, एक तरीका अपनावा। एक मामा, हाँ, सरदार। तू चार पाँच ठी बोरिया ले, हाँ। और एक हगावे के व्यवस्था करा। हाँ, हाँ, ठीक है। पैसा हगाई जरूर। ठीक है, ठीक है। हाँ, सरदार। ओका हगावा तू। जाने? हाँ। हाँ। नाही सरदार। ले जाओ, कहाँ का? अरे, आई जो सरदार। चल, एका हगाओ। सरदार, एकर हगे के इंतजार जिन करा। कहेस ना कि पेटवा में बहुत पैसा बा एकरे भरा बा। कहा था? नाही, हमार सुना। हाँ। तो एका जैसे हगई बोरिवा लगाए के रोप लिया। तोर का राय है? सरदार, हमार राय है, काट के पूरा सब कुछ निकाल ले। हमहू इहे कब सोचत है। नहीं सरदार, जवन कहा था ना, पेटवा में पैसवा भराई दे। हाँ। ओकरे बाद सब काट के निकाल ले, का झंझट के हगे के लगे बैठ। सही है, हमें पकड़। जय माँ भवानी। जय माँ भवानी। अरे, हे! अरे, ओका पहले लार भाई, पैसा इधर उधर हो जाए तो। आराम से। हाँ, मामा, पकड़, पकड़। अरे, हलाल कर, हलाल कर, हलाल कर। आराम से। हाँ, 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 हाँ। बस, बस, बस। पेट चीर, पेट चीर। अरे राम हो, इसमें त यार मामा पूरा उछनी पतौड़ी पूरा निकला बा। अरे पूरा का गोबर खराब है। बैठ रहे हो। बहुत गंधात बा। अरे गंधात है, गंधात है, ये दिमाग ना काम करत है हमार। हम तोका कहे रहे, तू तो चूतिया बनवत बा। अरे 500 1000 के चक्कर में देखा था, 12,000 ऊ चली गई हमार। न लूट होत है, जवन लूट लाट लई आई है, कैसे हुए यार? हमरे ये ना समझ, हुआँ सामानो कैसे हगाए रहन ओका? एक काम कर, ओका पहिले पकड़ त आज ओका हम ये तलवरिया ओकरे पछवड़वा में डालब। चल तू। हाँ, चला, चला, चल, ओकरे घरे बताई फिर अब किससे खबर लगी। आओ। ई चूतिया बनाए बा बार बार हमका। अरे कब से लखत ही तोहका हम, खाए बिना हमार एकदम जीव जुड़ान जात है। का उपाय है? अरे बाप रे, तो अचार रोटी केकरे किए के? वहीं गई रहे। खा। रच के तू खाई ले, ज्यादा जिन खाऊ तू तो खाई काई न होबू, चढ़ावत है। तोरे भूख लाग रहा ना, तू बहुत ज्यादा। आधा धई देते, वहीं खाए के पानी पी लीन होए, रात के और खाए के पानी पी लीन होए। अब की बहुत बड़ी झोल मारे वाला है। का बा? 10,000 के बोकरी बेचे। बोकरी बेचते हैं? अरे पूछा जिन, बहुत बढ़िया चूतिए बनाए है ये गेने का। वो अउते होइहैं। का करी? अब एक जुगाड़ बा, खा ले बतावत ही। पहले बताओ, बाद में खाया ना, तब भाई आ जाई तो। धइ दे। तोका ही बहरे हम उलार देत ही। तोका मार डारब। मतलब चुप्पे चुप्पे। चुप्पे चुप्पे? हाँ, तोका मार डारब, वो अइहैं। फिर देखा हम का नौटंकी करब। तोका हम जब ऐसे शीशा देखाऊ, तू जाग जाऊ। देखा शीशा। अरे, हम मरी रहब के शीशा देख ले। अरे, तो हम मारब न, तू नौटंकी करू बस। अच्छा, नाटक जाग जाबू तो ओका शीशा हम 10 वाला शीशा 50,000 का न बेचे त बताऊ। नाटक करे का है ना? ठीक है। अब हम बनावत है। ऐसे, हाँ, तू ही पोलरत बताई। आज से ई मड़ई खतम। अगर आज ऊपर वाले सोझ होइहैं न, एका जान ला 50,000 लग चलब कतब दूसरी जगह घर बनाऊ। ठीक है? जब तोका शीशा दिखाउब, तू उठ जाऊ। बस। गोड़ो ओड़ो फैला, हिलाऊ जिन। आवा भैया, तोका सबका आज हम बताई थे। अरे आज एका हम हलाल कर दी। रोज रोज हमका चूतिया बनावत है। तू हमके छोड़ के चल गइलू रनिया। आधी रोटी लइया खाए दू हमका, तुम मरियो खाए को का। अरे हमार रनिया। के भैया? अरे भैया। की आई? माँ मेहररुआ गए रही गौना माँगे, आए खाए गिरी मरी गई। कैसे? हमार रनिया, कैसे बताई भैया, एकदम बहुत परेशान अरे भाई, हम तोसे ज्यादा हम परेशान है। हमार रनिया। सुना पहिले। का बा? ई तो मरना जीना तो लगा ही रहे। अरे, हमार एक्कै ठी मेहरारू रही है। अरे भाई, सबके एक्कै ठी होत हिन। का सुना पहिले, सेठ हमार सुना। का रे? हम हो तो मारे के हई। रुक जा भैया, रच के हम लइ आई, हमरे बाबू एक रखे, आओ का देखी तो। काऊ? भाई, का रखे हैं? लेकिन तू सब लइ लेबे भैया। नाही। अरे नाही लेब ना, का हुआ? ओ रनिया, तोका जियावत बाटी हम। रे मोर रनिया। रे मोर रनिया। भैया, एकर लिहाज हमरे एक्कै ठी बची बाटै। का हुआ भाई? अरे मोर रनिया। कौन मशीन ले? ई का हुआ यार, भाई, देखा, हम जियाई देइत है अपने मेहरारू। एक से एक मशीन रखे रहत यार। मरी है, दुई दाँव झगड़ा कैली रही दूसरे के साथे, हमका पकड़े रही। हाँ। एका देखाई देखाई जियाए, कसम खाए के अब दूसरे मेहरारू के पीछे न जाए। ये भाई, दे देते हमका। नाही, पहिले हमार जियावे दे मेहरारू। बाद में जिया ले हमका। नाही, पहिले जियावे दे। सरदार, एक चीज बताई। हाँ। कहता, इहू मार दे तो हम तू लेके चला चली। नहीं, नहीं, दे। तै उल्टा सीधे जाता सोचत बैठ। रच के जियावे दे भैया। देख ले, पहले देख लेता हूँ। अरे हो देखो। अरे। देखा। अरे, ए भाई, ये हमका दाई दे मोर भाई। अरे हम जानत रहे तू सब लइ लेबे। सरदार, यह एक आखिरी बतिया। हे सेठाई, हमरे बाबा एक हमका ये दाई दे। असल में हमार का हुआ है, जवन हमरे गिरोह का आदमी कम हो जाता है, ये तीन लुंगाड़ी बची हैं। सोचत है कल कुछ हो जाए, हम अकेले केकर घर दुआर लूटब। सुन से। हमरे बाबा के, आजक बाबा के, नानक काका जवन पैसा कहबे हम तवन देब, तोका जितना मंगबे तितना देब, लेकिन ये लेकिन काम पड़े त हम लइया लेबे। हाँ, तू लइया ले। पक्का ना? पक्का, प्रॉमिस। ए सरदार, हाँ? ये वो बताई, दुई दाँव फंसाए बा, अब तीसरा ये सोच समझ के लेहा, जान लेहा, हमार बात याद करे रहा। नाही, ये आदमी बहुत धनी आदमी है, दिल के बड़ा साफ है। तोरे सामने जियाए हैं। हाँ। ये काग ना तो कहत रहन ही। विद्या कसम सेठ, तू दई दे, हम तोहार लौटाई दे। देत है, हाँ। लेकिन ज्यादा नहीं, थोड़ा से ले। सरदार विद्या कसम खाता, पढ़ो नहीं करते हैं। पढ़े है रे, तोका का पता? सासुर अपने बाबू, जे तोहरे बाबू हमरे गिरोह में पहिले काम करत रहेन। हाँ। हम भी पिटियत करे बाटी। अब बाबू के हमारे नाम न ले, हाँ? चला काम करा। ए भैया, हमका दई दे। लेकिन भाई, ये जल्दी जा, हमार चार मनई मर गया, उनका जियावे क्या है? एक काम पहिले, एकर खातिर भैया, पैसा 50,000 रुपये दे दे। 60 दिन तोका हम। सरदार। ले तुरंत गद्दी ले से। दे दे भैया। एक से गत्ते से रुकवावा। दे दे। हाँ। एक अचरे में गठिया ले तू। सरदार, हम चली कबरिया खोदी। अरे कबरिया ना खोद, एका धर पहले लुकवाओ एका। अच्छा सेठ, हम चलते हैं। ठीक। जब जरूरत पड़े। दोनों परानी झगड़ा करब, अगे मर जइहे तो का फिर ले जाओ मांगे तोरे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। तुरंत। ठीक है, जब, हाँ। दे दे, हमका चूतिया जिन बनाया। नहीं, नहीं, ठीक है। ठीक है। लेकिन पक्का? हाँ। जी, जाए ना? अरे, गलत ना होए भैया, एकदम। पक्का ना? अरे भैया, जा तू। विश्वास करत है? एकदम विश्वास होता सरदार, अगर अब की बात झूठ निकली, अपने पास है ये, जान ले। का मार के फिर जिंदा कर देइत। हाँ, ले जाओ, चेक करी तो एकदम। भैया, समझा कर, ई एक दिन भरे में एक कई दाईं काम करा था। बस। हाँ, 24 घंटा में एक दाईं। हाँ? अब भाई हम जिया लीन, हाँ? और 24 घंटा बाद ही काम करे। पक्का? हाँ। चला, 24 घंटा बाद ट्राई करब। 24 घंटा का ठीक है, हाँ, ठीक है। 24 घंटा में कहत है, एका चला, 24 घंटा बाद हम तो एका इस्तेमाल कर, सब अमर होइ गए है, अब कौनो दिक्कत बा ना। ए सरदार। हाँ। अब हम मारब ना, मारे के मन ना है ना। अबे एक काम करा। हाँ। अपने छोटके भाइयो के बोलावा तू। ओका बुला ली? हाँ, कल के? हाँ, ओका मारब गोली, हाँ। ओकरे बाद ओका जियात लीनी जाए, हाँ। अपने पास मशीन है, कौन दिक्कत है? टेक्नोलॉजी अब अपने सब एकदम अमर होइ गया है।